जब हमरे गाँवन देहातन में मेहररुअन क तबीयत खराब होत है, तब काव करिहैं? जइहैं सगरो काम घर के कइ लेहैं, छान मून के ओली जइहैं। और जब संझा के उनके मर्द घरे आए, तो इधर उधर देखिहैं, कहूँ न उनका देखइहैं, तो वह सीधे कमरा में जइहैं। तो देखिहैं तो कहिहैं, "का भवा रे, काहे तैं ओली हइस?" कहिहैं, "तुहें का करे के बा? चाहे हम मरी, चाहे जी, तुहसे कौनो मतलब बा? तोहरे घर का सब टहल करी थे, तोहार गेदहरा देखी, बस तू यही तना जानो।" तब वह जान जात हिन, उनके मर्दे जान जइहैं कि आज कौनो इनके दिल मा कोपै भरा बा, तब भई ई भाषा बोलत हैं। तो कहिहैं, "चल खनवा देबी?" "अरे जाते हो नहीं निकारो, निकार के खाए ले, नहीं अपने माई से कह दे निकार के दिए, खाए लियो।" कौनो खान जब मनाए चुनाए मनबो करिहैं, तो जब रात होइ जाए, पहुड़े जइहैं, तो मर्दू पूछिहैं, "का होइ गो, काहे आज मुँह फुलाए बाटू, तोहार मुँह काहे फूला बा?" तो कहिहैं, "तोहार बहिनी दीदी हरदम बोली ठियाना मारा करत ही, हम कहाँ ले सही सबके बोली ठियाना।" अब उनका देखो बगल वाली का, आज 5000 का उनका आदमी साड़ी लइके आए है, उनके भाई के बियाह बाटे, तू हमका का दिया दियत हो? तुहका तो हमसे कौनो मतलबे नहीं बाटे, चाहे हम मरी चाहे जी। कहिहैं, "अच्छा चलो, चलो सबेरे तोहार दवाई लइके आई पहिले।" तो जब जइहैं दवाई लिए, तो डॉक्टर साहब उनसे पूछिहैं कि का भवा बा? कहिहैं, "पता नहीं डॉक्टर साहब, खाब जब खाई थे तो हमका नीक ही नहीं लागत। ऐसे मुड़ो हरदम पिरावा करत है, आँखी कहीं पानी गिरत है।" तो डॉक्टर साहब इतना दवाई लिख देहें जो, तो वो पर्चा जब दिए लगिहैं तो कहें, "डॉक्टर साहब, थोर के हमरे करिहइयों में बहुत पिरात है और गोड़ो बहुत पिरावा करत है, कौनो टहलिया हमार।" इतनी दवाई जब लिख के डॉक्टर साहब पर्चा आगे बढ़इहैं, तो कहें, "डॉक्टर साहब, हमरे रतिया में है उलझन मची रहत, हमार एकदम निंदिया ही नहीं होता है।" तो उनका सगरो बीमारी डॉक्टर साहब लिख के दवाई उन्हें दइ दइहैं और दवाई लइके वे नीके सूके जब घरे आइ जइहैं, तबहूँ उनका मुँह फूला रहे, जौन उ नीक न होई। तो उनका आदमी जान जइहैं, जान जइहैं कि जब तक एकरी ताईं हम साड़ी लइ न देबे, तब तक एके गुस्सा शांत न होई। फिर लइके उनका जइहैं भइया, शॉपिंग वॉपिंग करइहैं, उन्हें साड़ी दिलइहैं और दवाई एकाध टीएम, दुइ टीएम खइहैं, ओकरे बाद ओका धइ दिहिन अलमारी पर। तो ऐसे होत हिन भइया हमरे गाँवन देहातन के मेहररुए कि जेका देखी देखा करे में बड़ी मजा आवत है।